कब तक जवानी छुपाओगी रानी, कंवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। अरे राम हो, कमरिया तो टेढ़ होइ गए। ये बूढ़ा कहाँ रहि गई, हम्मे इंतजार करवावत ही। हाँ, ये सुखे के माई, सुखे के माई, ये सुखे के माई। का ये बुढ़ऊ, का नट्टी फारे है, नाई समझ में आवत, हाँ? का नट्टी फारे है? तो बहुत नीक नीक बेटवा पैदा किया है, ऊपर से भाग्य बनाए रहा, पतोह पाई गया है ऐसन कि हम कुल चिल्लवाए डारत ही, और ऊपर से तुहू चिल्लाए है, नट्टी फारे है, का बोलावत है, का? अरे ये बूढ़ा, काहे रिसियात हो? काहे रिसियात हो? बुढ़ौती में खून न जरावा, आवा हमरे लगा बैठा 2 मिनट, कुछो तुमसे बतियाए के बा। बुढ़ऊ, तोहरे तो लाज शरम हइये नाई बा। तोहरे बुढ़ौतिया तक 100 साल तक जवनिये छाए रही। लाज शरम तो हइये नाई बा कि दू दू ठी तीन तीन ठू पतोह बेटवे हइन आछत घरा में। हाँ, तोहरे इस फरमान सूझा बा। अरे सुखे माई, गुस्सा नाती, गुस्सा ना आओ, बैठ, बैठ, बैठ रे, बुढ़ौतिया का आनंद लई जाए। आओ, बैठ, बैठ। अरे ये बूढ़ा, तू ऐसन बैठू कि हमरे दिला में कुछ कुछ होए लागो, दिला हमार गड़बड़ाई गे। जा ये बुढ़ऊ, हमरे तो शरम लग गए हो, शरम से तो हमार चेहरवा खिल गया। आज हमरहू कुछ याद आई गया। ये सुखे माई, अरे हमरे सटके बैठबू तनी भर, सटके बैठा तनी। बुढ़ऊ, तोहरे लाज शरम नाई रहि बा। अब्बे मोटकी पहुँचबे करी। हाँ, करकरात। जनबे करत है ओकर अवजिया केतना तेज बा। भतार काटी यहाँ से चिल्लाई दे तो पूरा गाँव सनसनाई जाए। अरे राम हो राम, बज्जर पड़े भगवती माई लई जाए लूट के। ई बुढ़वा बुढ़िया के जवानी छाए बा। अब्बे हमरे कमरवा में जो चला जाए झिनकू के पापा, तो बुढ़िया करकराते रहत है, रखौते रहत है। अब अपना इश्क लड़ाए बा बुढ़िया। अरे राम राम, अरे दखिनहिया ललकी पहुँच, पहुँच जुरते पहुँच है, आओ देखाई तोका। का ये जीजी इतना तेज चिल्लानी कि हम डराई गए ना? का? हाँ जीजी, मने हम कुल कमवा छोड़ के आए हैं, कौन ऐसन आफत पड़ गया कि चिल्ला के बोलाई लिहू? अरे ये ललकी दखिनहा, तोर लोग के कुछ देखात नाई बा का? अरे तनी अखिया खोल के देखा, ये बुढ़ऊ बूढ़क जवानी छाए बा, देखा तनी। अरे दादा रे दादा, ई काव देखे के मिलत बा? अरे राम हो, यस तो हमरे सलोनिया के पापो नाई प्यार करतीन खुले में। अरे राम हो राम। रुक जा तो, अब्बे बतावत है, अब्बे बतावत है। ये बूढ़ा, बूढ़ा। दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके। अरे राम हो राम, दहिजरा पूत बुढ़वा, यस गाय मस्त बा, इश्क छाए बा कि सुनत नाई बा बतिया। अरे ये बुढ़ंचा बूढ़ा, ये बूढ़ा। अरे राम हो राम, अरे सुखे के माई मोटकी हुआ तो, अब ऐसन बा हम धीरे से निकल लेत हई, तू डील करा, एनहन हमरे बस का तो नाई है, हमरे बस का नाई है, हम चलत हई, तू डील करा। अरे राम हो राम, अब्बे तो मोटकी चिल्लाई नगिनियन खान कि गौवा चिल्लाई है, हम्मे डर रहा, लेकिन ई बुढ़वा दहिजरा पूत हम्मे बेइज्जत जब तक नाई करवाओ, तेकरे सुख चैन नाई आई। अब देखो, अब मोटकी चिल्लाई करकराई। कहो बूढ़ा, तोहरे इतना लाज शरम नाई रहि गए कि तू इश्क मोहब्बत ऐसे खुले आम करत हू? अरे ललकी दखिनहिया करें तो चले लायक बा, कुल छोट है यहाँ। और हम तू ऐसे खुले आम करी तो नाई शोभा दियत ना। हमरे सबका तो रखावत रहत हू कि झिनकू के पापा कमरो में नाई जात हैं, ये नाई जात हैं, वो नाई जात हैं, अपना का करत हू? इश्क लड़ावत हू, तोरे घर में लड़के हैं, का गलत असर पड़ी, बेटवा पतोह हमरे हैं, गलत असर पड़ी, कुल ऐसे खुले आम प्यार इश्क मोहब्बत करिए, तोहरे तनको तमीज नाई बा बूढ़ा। अरे मोटकी, जबनिया जबान के निकारे नाहीं तो सी देब रे भतार काटी। तोरे इतना हिम्मत होई गे रे कि ते हम्मे कह दिए, हाँ, हम्मे कह दिए। वो बुढ़ऊ के अखिया में कुछ पड़ गया रहा, वो निकारत रहन, हाँ, और ते झूठे बदनाम किए रे, झूठे बदनाम किए मोटकी। का सी देबू जबनिया बूढ़ा, कुछ गलत कहन है? हाँ, कुछ गलत कहन है? ई तहार उमर हो प्यार इश्क मोहब्बत करे के? हम्मे तो नाई लागत तू अखिया में कुछ निकारत रहो पड़ गया। बस बहाना चाहिए तुहैं अब बुढ़ऊ का चुम्मा चाटी करे खातिर कि जहाँ पाओ वहीं शुरू हो जाओ। ये दखिनहिया, हमरे लोग ना बोला कोई रे, यही बड़की जीजी निपट ले दोनों जनी बूढ़ा से। हमरे लोग बोलब तो बवाल हो जाई, तब बूढ़ा और जीजी एक हो जइहैं, हमरे सब चुप रहा जाई। हाँ, इन्हीं निपटे आपन। का रे मोटासा, या मोटकी, सूप हँसे, सूप चलनियो हँसे रे, जेकरे 72 छेद, हाँ? ते राही राही इश्क मोहब्बत करे जाथे, खेतवा में जाथे, मटर तूरे या गेहूं काटे, वहीं इश्क मोहब्बत शुरू कर दिए थे, सुखवा के सथवा, हाँ? ते हम्मे कह पइबे रे, हम्मे कह पइबे रे मोटकी, और करब तो प्यार इश्क मोहब्बत, हाँ? करब तो, तोर का जात बा, तोर मन हो, हमार मन नाई हो रे, मोटासवा, ये मोटासवा, भाग जो यहाँ से, और नाहीं तो तोरे सबका खैर नाई बा, भाग यहाँ से। अरे ये ललकी दखिनहा, यहाँ से खिसक चला। बुढ़िया के दिमाग खिसक गई तो पोलवे खोल दी हो, पोलवे खोल दी। चली, चली, खिसक चला जा, चल, चल ललकी दखिनहा।